व्याकरण, व्याकरण यानी कि वह शब्द का कौने क्रम में रखा जाए कि एक अर्थ निकरे, ई का व्याकरण का। और लिपि कहा थी जौने मा वका जौन है, जौने रूप में लिखा जाए। काहे से हम तो हर जगह बोल के पहुँच नहीं सके, तो बहुत जगह जौन है हम लिख के पठउब तो पहुँचे, तो वह लिखे के चिन्ह वका लिपि कहा थी। तो ये तीन चीज होत है तो भाषा होत है। अब बोली का है? भाषा के रूप कई बार यह नियर से अपने विस्तार के तहत अलग-अलग टुकड़न मा यह तरह से हो जात है कि थोड़ा सा लहजा के भेद आ जात है मोटे रूप से। तो वह लहजा के भेद के कारण जेहमन की व्याकरण ना बदलत हुए, लेकिन कहूँ कहूँ आभास होत हुए कि हियाँ के जौन है यह तरीका के भाषा है, हियाँ के यह तरीका के भाषा है, तो ई जब भाषा एक भाषा, जब वो अंतर आभास पैदा होत है तो वो बोली हुई जात है। जैसे हिंदी भाषा है ना, जब हिंदी वाले कहा थी कि जौन है अवधी के, सीतापुर के बोली अलग है, अयोध्या के बोली अलग है, हुआँ के अलग है, हुआँ के अलग है। तो का हिंदी सब जगह के एक है? पंजाब वाला जौन हिंदी लिखत है और जौन बिहार वाला हिंदी लिखत है, का वो एक हिंदी है? वहू में तो अंतर है। लेकिन बावजूद यह के तो ये नहीं कहा जात कि जौन है पंजाब के हिंदी अलग है और हुआँ के बोली तो नहीं कह दी जाती। उल्टे जौन अलग भाषा है हिंदी के, चाहे वो भोजपुरी हुए, चाहे मैथिली हुए, चाहे राजस्थानी, मारवाड़ी, चाहे अवधी, ब्रज या और सब, तो ये तो सब भाषा है अलग, इनका वो बोली कह दीन जात है। तो ये बहुत बड़ी एक विसंगति है, बहुत बड़ी समस्या है कि ये सब स्वतंत्र भाषा है, काहे से कि इनका व्याकरण अलग-अलग है। ये बताओ कि कौने आधार पे अवधी का तू हिंदी के बोली कहबो और गुजराती का हिंदी के बोली ना कहबो? सही बात। कौने आधार पे बंगाली का फिर हिंदी के बोली ना कहो, वहू का कहो? मैथिली वाले आठवीं अनुसूची मा अपन मैथिली ले आए, तो वका लोक भाषा कहे लागे। तो व्याकरण अलग है, व्याकरण के आधार पे अलग है। और एक चीज होत है भाषा के प्राचीनता। शिवदान सिंह चौहान हिंदी के एक आलोचक रहे, वह लिखिन हिंदी साहित्य के 80 वर्ष, उनके अपन ई जौन मान्यता रही कि 1857 के बाद तो हिंदी हमें देखाए पड़ी। ओकरे पहले तो पूरा सब लोक भाषा के और इसके, यके सब कह रहा ब्रजभाषा रही, साहित्य के भाषा। रीतिकाल में पूरा ब्रजभाषा रही है, सैकड़न साल से आवत रही। तो कैसे भैया सैकड़न साल से जौन भाषा आवत रही, वो बोली होइ जाए, यानी कि अवधी भाषा, जौने मा मुल्ला दाऊद चंदायन लिखिन, मलिक मोहम्मद जायसी पद्मावत लिखिन, कुतुबन मिर्गावत, मंझन मधुमालती लिखिन, तुलसीदास जी रामचरितमानस लिखिन। तो ऊ भाषा रही है, कौनो भाषा में अगर इतना लिखा गवा साहित्य, तो ऊ भाषा है। तो ऊ कैसे आए के एकाएक बोली होइ जाए 1947 के बाद या उससे पहले, जब राष्ट्रीय आंदोलन में सबका एक हिंदी एक बड़ा दायरा देखावे के, तो यही ओका सबका बोली कह दीन का। तो हम आपके सवाल के भाषा वैज्ञानिक, राजनीतिक और सांस्कृतिक स्तर पर बतावे के प्रयास किहन। अब और सवाल हो। तो सबसे पहले तो जय अवध, जय अवधी, एक बार जोरदार ताली हो जाए सबके। ताली बजत रहत है तो लगत है कि आप लोग इन्वॉल्व हो रहे हैं, तो लगत है कि सुनते नहीं। सुनते नहीं, सोए गए। तो अब दूसरा सवाल यही से जुड़ा हुआ है भैया कि जैसे आप कहा गा कि जैसे अवधी भाषा है, ओके अलग-अलग बोली है। जैसे हम बहराइचिया अवधी बोलित है, और कोई यहाँ पे जो है अयोध्या फैजाबाद वाली बोलत है, कोई सुल्तानपुर वाली, लेकिन है सब अवधी है। लेकिन कहूँ कहूँ थोड़ा थोड़ा मिक्स, मिश्रण होइ जात है। जैसे एक अवधी के ग्रुप है, हुआँ एक वार्तालाप हमार भई रही एक सज्जन के साथ में, उनसे हम काफी हद तक सहमत भी रहेन, लेकिन काफी हद तक वो बॉर्डरबाजी चले लाग कि ये हमार हियाँ तक बॉर्डर है, वो तुम्हार हुआँ तक बॉर्डर है। कबीर के बात रही, वो कबीर के बात पे हम बाद में आए, लेकिन उससे हमका ध्यान में आवा प्रश्न कि कैसे पहचाना जाए फिजिकली, भौतिक तौर पर कैसे अवधी का पहचाना जाए कि ई अवधिये होए, ई भोजपुरी ना होए, या 70% अवधी होए, 60% अवधी हो और 40%, काहे कि जौनपुर तक जाए के और आगे थोड़ा मिश्रण होइ जात है, और कैसे डिफाइन किया जाए कि बॉर्डर ना कही, लेकिन कैसे डिफाइन किया जाए एक physical conversational area of Awadhi? ये चिंता वाजिब है, काहे से कि अक्सर ये सवाल होत है कि कैसे, अच्छा, ये बहुत तय करब मुश्किल है कि एक जनपद मा तुरंत एक दूसर भाषा बोली जाती है, तुरंत एक दूसर भाषा बोली गई, तो दुई भाषा कैसे गले मिल गई और उनके कैसे हम तय करी कि अवधी आए और बगल के भोजपुरी आए। तो यके ताई कुछ व्याकरण के आधार फिर हमें देखे के पड़त है। जैसे अवधी और भोजपुरी के अंतर करे के और तमाम आधार के साथ साथ एक व्याकरण के आधार ये है कि क्रिया मा ला कार के रूप आवत है। जैसे कइल, गइल, अब ये अवधी मा नहीं है, तो ये बुनियादी अंतर होइगा। यही तरीके से कई शब्दन के भी अंतर होत है, लहजा के आपन अंतर है। तो यह तरीके से कुछ हमें अंतर साफ साफ दिखात है कि अवधी है, ये भोजपुरी है। और क्रिया के केवल वर्तमान कालिक अंतर नहीं है, वो भूतकालिक भी अंतर है, भविष्य कालिक भी अंतर है। जैसे वो लिख देंगे कि जाएम, खाएम, जाबे, खाबे, है ना? अच्छा, भोजपुरी वाले कहत तो हैं, लेकिन भोजपुरी में तरह तरह के भोजपुरी है। मोतिहारी वाली भोजपुरी अलग है, बलिया वाली अलग है। हुआँ जौन काशी के है, ओका भोजपुरी कहत ही, लेकिन वह भाषा मा जेका शिव प्रसाद सिंह जी कहिन काशिका, वह भाषा मा अवधी के बड़ा दखल है, बड़ा हस्तक्षेप है। यही लिए कबीर के भाषा मा कंफ्यूजन आवत है। तो यह जौन है तरह के, अब चूंकि लोक भाषा है ना, तो बगल के आवाजाही भाषा मा होत रही है, वह तरीके से कोनो खचाक तो नहीं है ना कि यही से यही है, यही से यही है। लेकिन भाषा के आधार पर हमें कुछ अंतर अवधी का भोजपुरी से अलग करे वाला या ब्रज भाषा का अवधी से अलग करे वाला साफ दिखात है। लेकिन अब जैसे अब बघेली का कह लो, तो बघेली मा और उतना अंतर अवधी से नहीं ना, यही लिए बघेली का दक्षिणी अवधी तमाम लोग कहिन है। तो यह तरीके से मोटे तौर पे कह लो कि जौन हमें एक दूसरे के समझे मा सही से आई जाए और लहजा के थोड़ा बहुत भेद होइ जाए, यहाँ कहिए या, वहाँ कहिए या, तो हाँ, लेकिन भोजपुरी मा तो एक बोली है ज्यादातर। यह तरीके से कई अंतर ए मेर के देख सकते हैं। आहे कहूँ है ये नहीं ना, भोजपुरी में नहीं ना, ब्रज में नहीं ना, उधर नहीं ना, आगे पीछे दाएं बाएं नहीं ना, फिर कूद के आहे मिलत है महाराष्ट्र में, हैं? नाटक चालू आहे। शांतता कोर्ट चालू है। हाँ, तो अभी का है तो का यह आधार पे जो ना मराठी का और वो अवधी का कह दी कि यक है। तो यह तरीके से कई चीजें हैं जौन अवधी का अपनी भाषा के रूप में भाषा शास्त्रीय आधार पे बतावत ही हमार इतिहास साल भर के है, हमार शब्द संपदा है, हमार अपन लिखे के एक शैली है, बहुत कुछ है, हमार अपन अस्मिता है, जातीय गौरव है। दुर्भाग्य से जैसे कि सब लोग कटा हैं, तो एका सब ध्यान में रखे। जब जब अपने जातीय यादन से अवधी समाज जुड़े, अपने भाषा का रीइन्वेंट करे। जो आज सोवा सोवा दिखाता है, तो पानी छींटा तो सभी मारत हो, तो लोग कुनमुनात हैं। तो पहले कहूँ सोवत हुए गाढ़ी नींद में, तो पानी छींटा मार, तो पहले ओका बुरा लागे, बहुत जद बद बोले। लेकिन ओकरे बाद थोड़ी देर बाद जौन है, जब समोसा पेश करबो, तो हाँ, छींटे मारे के पड़े। यहाँ तो कबो कबो छींटक चक्कर में गुस्सा लाग रहा, मन का तेजाब मार दी। तो वहू प्रवृत्ति से बचे के पड़े। काहे से कि सबका जौन है कहीं ना कहीं हाँ, जोर से प्यार मोहब्बत से ही आगे आवे का है, स्नेह से आगे लेके आवे का है। तीजा बोले तो दिल की बात रही, लेकिन एडिटर इका काट दी। लेकिन एक और यही से टेस्ट की बात हुई, समोसा की बात हुई, हमारे फेवरेट यहाँ जौन समोसा मिलत है वो गुजरात में नहीं मिलत है, तो टेस्ट से याद आवा।